हेर डारे बुढ़ंचौ नहीं के, तहार बिटिया मिली नाहीं है। अब हियाँ नदी पहुँच गए नहीं हेरत हेरत। हमार गोड़ पिराए लाग, बताओ हम कहाँ जाई हेरे बूढ़ा टूढ़ा नहीं के तहार बिटिया के हैं। तुहिन का सब लागे, तुहिन सब बढ़ाए रहे अपने बिटिया के हैं। पैसा दे दे के मनबढ़ किहा रही, चाहे जहाँ जाए कबो रोकियो नाहीं बिटियन के हैं। अरे जिज्जी, हम चल नाहीं पाइत हन, गोड़वा हमार बहुत पिराए लाग। अब आज हम चप्पलो नाहीं पहिरन, भुलाए गएन, पूरा गोड़वा जरा जात है, घमवा में बलुइया जरत है नदिया के। अरे जिज्जी, हम न जाए पइबे। ई गुठली भतार काटी नहीं के, के जानी कहाँ भाग गई, हमें परेशान किहे ही। एक ठो हमार बिटिया यहीं पिछुआए आई ही, वहू नाहीं चल पावत ही यही मइहाँ। ए मम्मी, कन्नी ले लियो, हम ना चल पाइत हन, गोड़वा पिराए लाग। ए मम्मी, प्लीज मम्मी, कन्नी ले लियो। ई रोरे धातु का तहिया का करे आइस ना रे हरामजादी नहीं के। अब ज्यादा चिल्लाबो तो ही नदिया में उठाई फेंक देबो, रोइबो तो। अरे बूढ़ा, तहार बिटिया अपना तो भाग के गबे किहिस, हम घरा भरे के भूजे डालत ही, परेशान किहे ही। इन छोट मनी लड़के बिटिया हैं, तवन परेशान किहा, हमार लड़का घरे चिल्लात है। इनके बिटिया हियाँ आई, देखो चिल्लात ही, रोवत ही। अब हियाँ हमार सबके गोड़ पिराए लाग, हमरे गुस्सा लागे तो हम लौट जाब घरे हेरे वे, ना, ना, बुढ़ंचो। जाओ तो अपनी बिटिया हेर लेके आओ, जैसे मनबढ़ किहा रही वैसे पायो। सब इन्हीं बूढ़ा कहिया लागे, इन्हीं के खरती नी सब परेशान है घर भर। इनके टिटिया बिटिया के जानी कहाँ गई, या जरा कहता लौट जाई घरा, हमहू कहिया कोई ना जाए, इन्हीं बूढ़ा जाए हेर लेके आवे। अरे सबे हमरे गलतिया काहे धरत ही, हम का करी? अरे हरामजादी गुठली भाग गई के जानी कहाँ, नाहीं मिलत ही तो हम का करी? अब हेरौ कहूँ और हम का बताई? ए आजी, जब बुआ भाग गई तो बुआ का करे हेरत ही? घरे चलो, हमरे घाम लागत है, हम ना जाबे। ई गुठली भतार काटी नहीं कह देखो का न कराए डारे, के जानी कहाँ भाग गई। अब हम कहाँ जाई ओका हेरे, ओकरे चक्कर में चार बात हमें मिलत है और नकवा कटाई दीस हमार दादा। अब हम का करी, कहाँ चली जाई, मर जाई? यही मना कहता नदिया में कूद के जनवा दे दिया ये अपन हम, गुठली चक्कर में यहाँ मर जाए परी हमें। अरे बूढ़ा, तू अतना आसान से थोड़े मर जाबो, तू हमें सबका मार के तब मरबो, तू नाहीं मरबो। तहार बिटिया तू तबाह किहा ही। ऊ गई के जानी कहाँ भतार काटी नहीं के भाग के, के जानी कोई आशिक लेके भाग गई ही, तो हमें सबका हियाँ घर घर हियरो, गाँव गाँव हियरो, नदी नाला एक्को नाहीं छूटत है हियरे से नी। हिम गोड़ पहती हुए के चलत चलत, हिम बिटिया चिल्लात ही उनके। अब बूढ़ा नहीं के तुम्हें का है, तुम्हें तो अपन आराम से बैठी रहो, बूढ़ डोकरा नहीं के। अभी हम सब घरे जाबे, तब बर्तन चौका करबे, कपड़ा लत्ता धोएबे, तब खाए के पानी बनैबे। अब भूखे हन मारे, भूख के पेट में चूहा कूदत है। हे बड़की जिज्जी, हमसे अब नाई चल जात है, हम जाते नहीं बैठ के सुहताई लेबे तनी, हमसे नाई चल जात है। और तहार सबका जियरा कहे जाओ ने, तुहू सब सुहताई ले, हम ना जाए पेबे महतारी, हम यही जगह सुहताए। हाँ ललका, सही कहा तू, हमहू ना जाबे, हमरो गोड़वा बहुत कस के पिरात है, चलो यहीं सुहताई लिया जाए, जाइए सास पतुआ दोनों जनी। अरे हम कहाँ चली जाबे? तोहार सबका जनवा नाई भारू, हमार जनवा भारू है, हमहू नाई जाबे कहूँ, हमहू सुहताई जाए थन, कहूँ हम नाई थकी हन। अरे रिमोट मशीन तो होई ना कि चला करबे थके नाई लागी, हमहू थकी हन, चलो सबे सुहताई ले वहीं। हाँ दुलहिन सुहताई ले सबे, तनी मोर सुहताई ले तब हियरे निकरो सबे। बुआ के जाने कहाँ भाग गई, हमें सबका परेशान किए ही। आजी कहती चलो बुआ क हेर लेके आओ, नहीं कहती बुआ गई तब जाए दियो। बुआ रही तो हरदम खाना वाना खाया करत रही, पैसा मांगा करत रही। अब तो ना पैसवे मंगिए ना खनवे खाइए, उनके संतिया पैसा हम मांगा बाजी से नहीं। अरे बहिनी, आजी तहार तुहें पैसा नाई दिए हैं, एक नवा नाई दिए हैं तुहें। अपने बिटिया के दिए हैं, बढ़ाए ही तो उन्हीं तो दिए हैं कि तुहका दिए हैं, बढ़ाए ही वही तो पाइन फला। ऐसा जवानी मने न भावे, सिक डोले हँसी आवे। ऐसा जवानी मने न भावे, सिक डोले हँसी आवे। यही ननदी के जियरा घरे न लागे, बहरे न लागे। अपने आशिक लइके भई फरार, सिक डोले हँसी आवे। यही गुठली के माना भैया में न लागे, भौजी में न लागे, अम्मा में न लागे। अरे लागे अपने भतरा के साथ, सिक डोले हँसी आवे। चटनिया, चटनिया चटाए बुआ, चटनिया। अरे केतना नीक गाना गाइस हमार गुड़िया। अरे रोते रोत हँसाई दिस हमार बिटिया दादा। आहा हा, ललका से केतना नीक अपने बिटिया के सिखाए ही बहिनी। हाय रे हमार बाप, अरे सबका दुखित रहा मनवा हँसाई दिस बिटिया। हाय रे दादा। अरे बड़की जिज्जी, हमार बिटिया घरहूँ खूब गावत ही, दूसरे का जानो। अरे घरा एतना नीक नीक गाना गावत ही कि इनके पापा तो खूब हँसै लागत हैं देख के। अरे ललका बहिनी, तब तू नाई गावे जानत रही तो कम से कम तहार बिटिया तो जानत ही दादा। अरे गुड़िया एतना नीक गाना गाइस कि मन खुश होइ गवा। भगवान, ई कुल देखे के पहिले हम्मे काहे ना उठाए लियो रहा। हमरे तो अंदरवा पेटवा में कौरा बरत है, ये कुल मिला हँसत ही, गावत ही, हमरे बिटिया के सुनावत ही। या देखो जाँट भरे की के हमरे बिटिया के सुनावत ही, गाय गाय के बोली बोलत ही कुल दादा। हे भगवान, हम्मे काहे ना उठाए लियो रहा रे दादा। भगवान, गुठली कहाँ चली गई, के जानी कौने हाल मा होई गुठली, के जानी खाना पाइस खाए के वैसे उपास है हमार बिटिया ही दादा। अरे दादा, कहाँ जाई अरे, सुबह वैसे हेरत हेरत नहीं मिलत ही, के जानी कहाँ भाग गई। या बूढ़ा के देखो कलवा, इनके कला देखो कस रोवत ही। कोई गावे ना, कोई हँसे ना, तब का करे? तू बैठ के रोवो, तहार बिटिया हुए, बहुत नीक चली गई गुठली। अरे जो कहूँ मिल गई ना आज, तो कि तो उन्हीं जनिहैं कि तो आज उनके आशिक जनिहैं, दोनों जन के यस मार मारब कि हाथवा गोड़ा तूर के बैठाए दियब, लेकिन मिले तो पहिले। बड़की जिज्जी, यह मेर के ना पइबो, हेरा करबो दो चार दिन तो ना पइबो यह मेर के। अइसन है चार जनी हो और चारों दिशा में सबे अलग अलग हेरे जाओ, तब्बे मिलिहैं। कोई पूरब चली जाओ, कोई पश्चिम, कोई उत्तर, कोई दक्षिण, तब्बे गुठला कहिया पइबो। कहूँ भी गई नाहीं गाँव छोड़ के, यहीं आसे पास मइहाँ होइहैं। अब हम सब नदी नाला हेरित हन, अब आसे पास में होइहैं, हम्मे सब वहीं देखत होइहैं जरूर से नहीं, हम ही सबे नाहीं देख पाइत हन। लेकिन जब चारों जनी चारों जाके छितराबो ना, तब हेरे पइबो, जब इकट्ठे रहबो, तब ना पइबो, हेरा करबो। अब चलो चारों दिशा में सबे चलो, अब्बे देखो तुरंते मिलत ही। अब आज उनका तो जौन बनी तौन बनाई तब छोड़ब। हे बड़ी मम्मी, बुआ कहिया ना मारेव। हमार बुआ हमें खातिर चॉकलेट लावत रही, जात रही घूमे तब टाफी लावत रही, बिस्कुट लावत रही, कहत रही अम्मा से नी ना बतायो कुछ, तो हम नाय बतावत रहेन। और ना मारो ने, हमार बुआ दिहै नाय कुछ हमें। वाह हरामजादी नहीं कहे, तोका तो कुल देते रही, छोट मुनिक रही तो कुछ जान पावत रही, तोका अपन पढ़ाए रही, पलझाए रहत रही, तोका खिलाए के बहाना लेके जात रही, अपने आशिक से मिलत रही, और तोका अपन कुरकुरे बिस्कुट बदे के बहकाए देत रही, तू घरा बतौते ना रहे कुछ। अब आज जाना जाती तब काहे की दशा हुअत? तूने कुछ खून के घरे में राखी जाए ना देत बाहरे, लेकिन ये बुढ़ंची के सब लागे, बुढ़ंची यहाँ घर से बाहरे घुमावत रही बुढ़ंची, जाओ बहिनी ले आओ, जाओ बहिनी उ लाओ, पढ़ावत रही, कलेक्टर बनावत रही, बनी तो कलेक्टर, हम लियो बन गई कलेक्टर इनके बिटिया, खानदान के नाम रोशन होई गवा। का करे, हमरे सके मर्दवन के नकुनवा काट लीस, अरे गुठई भतार काटे नहीं के काट लीस। यह मना कहते कि कहूँ मिल जात, तकर मसुइया दतवा से नोच नोच के खाई लीत हम गुठली के। ए जुल्फहिया भतार काटे नहीं के, हमरे बिटिया के गलत शब्द उठाए ना जुल्फहिया, अभी हमरे इतना बुढ़ाए ना गए ना, तुका ना मारे परे खन। अब्बे झोटा पकड़ पकड़ नोच नोच तुहे मारब। हे हाँ, देखा हमरे बिटिया के कस कहा थी, भाग गई तो का भवा, मिली नाई कहूँ। अरे कहूँ गई होई टहरे घूमे, और कहाँ जाई? तोहरे से का कहता हमार घरे में कोनियार रहा, टहरे घूमे गई होई। तब बूढ़ा का करे हियरे निकलिउ है, तब घर ही ना आतिउ। तहार बिटिया टहरे घूम के अइबे कर, टहरे घूमे गई, तब का करे हमें सब कहीं घामा में भूजत लेके आई हो। चलो घरे, आपन घरे बैठी रहो, तहार बिटिया आए टहर घूम के। अरे तोहार गुमान न टूटी, वैसे के वैसे तोहार गुमान रही। घुमची जल जाए, घुमची अपने रंगे में बाउर रहा है। सारा गांव गंधात है, थू थू करत है, इनके बिटिया भी घूमे गई है। और तोहार बिटिया फुलाए के आई, तबो ना कहबो कि फुलाए गई, गिरवाई देबो घर ही मइहाँ। अब ना सांस लेबो तू, जौन बूढ़ डोकरा हो। बिटियन के बढ़ावा सब महतारिन के हुए, महतारिन बढ़ावत ही बिटियन के यहाँ। अरे हे जिज्जी, एकरे बुढ़ंची केरे मुँहे न लागो और चलो जल्दी हेरो, ने कहूँ स्टेशन पर निकल जाए तो गाड़ी पकड़ के चली जाए गुठली, मिलबो नहीं करी। अब हमें सके मर्दवन के मोछिया नीचे होई जाई। और जल्दी चलो हेरो, एकर बुढ़ली बुढ़ंची के कौन बुढ़ंची कहूँ 2-4 साल जी मर जाए। अब हमें सके जिंदगी भर सबे ताना बोली मरिहैं टोला पड़ोसी गाँव गढ़ी के। एकरे बुढ़ंची मुँहे न लागो बहिनी, चलो जल्दी हेरो गुठली कइहाँ। अरे गुठली नाई मोहब्बतिया है, खाली इज्जतिया मोहब्बतिया है, इज्जतिया बच जाए बस कौनो मेर के। अरे गुठली भतार काटी नहीं के, हमार तो ये मना कर दे का खैको में जहर मिले दे दी, खाई लिए मरी जाए, चोदवा चली जाए। अरे बुढ़ंचा चलबो कि रस्ता में खड़ी रहबो, तो का कचर के हम जाई, कैसी नहीं जाई हिया रे? रस्ता में खड़ी हो महंथिन बनी। अरे चलो मोटकना चलो, चलो कहे ना तू हाथी बैल लिहा ही ना ही सनी, चलो कहे ना चलो। अरे चुप्पे रहेउ हमार रानी, तहार अम्मा, तहार भौजी सभे आइ गई हियर रे। अउ यही पक्कवा पे हैं बैठा रहेउ, खपड़ा पे हैं चुप्पे से नी। ससिया ना लिहो, नहीं जान पइहैं तो हम्मे मार डरिहैं। अउ तुहुक बहुत मरिहैं हमार रानी, हमें बचाई लियो कौनो मेर के। हमसे तू नाई बतायु कि हमार भौजी लोग इतना खतरनाक ही ने, हम तुहैं लइके ना भागित। अउ भाग लिहु, अब का करी, जनवा बड़े खतरा में बैठ परा हवा, अब का करी हम? अरे डराओ ना, कुछ नाई होई। जब हम तू राजी तो दुनिया का करिहैं, मियाँ बीबी राजी तब का करिहैं काजी? अरे ये सब का करिहैं? बे आई हेर के चली जइहैं नीचे वैसे, कहूँ वहाँ खबर देखे जइहैं। अब हमरे सब खबर चुप्पे बैठी हन। अब जैसे ये सब वहाँ जइहैं हेरे, बस हम तो चुप्पे चले कोई, अब ट्रेन पकड़ के निकल जाए कोई बम्बई, हेरा करिहैं यहाँ बैठ के। हाँ, यहीं चुप्पे बैठी रहो, ससिया ना लिहो, नहीं कहूँ ऊपरा ताक दिहिन, तब बड़ी गड़बड़ होई जाई। अरे गुठली भतार काटी कहाँ चली गई, नाई हियरे मिलत है। पूरा गांव हिया डारेन, पूरा नदी नारा बगिया बगीचा सब हिया डारेन, ई कहाँ चली गई भतार काटी? एकर आशिक कहाँ लेके फरार होई गवा इतने जल्दी में यहाँ? अबहीं 2 घंटा भवा है घर से निकरे, इतनी घंटा में कहूँ मिलते ही नाई ही, कहाँ चली गई? अरे हे जिज्जी, हमार तो यस मना कहत है कि चलो थाना में यहाँ अउ पुलिस कहे बुलाओ, एफआईआर करो, पुलिस बुलाओ, पुलिस अइहैं तब उन्हीं छानबीन के हेरिहैं, अउ हमरे सबके हेरे ना मिलिहैं। अब गुठला फरार होई गई, हमरे सबके हेरे ना मिलिहैं, हमरे तो बस के ना है बड़की दीदी। अरे हमार गोड़ा ओड़ा एकदम झलकाई गवा, चप्पलवा नाई पहिरे हन। हाँ जुल्फा, हाँ। हाँ जुल्फैयो नहीं के, जब हुआँ थाने पुलिस में यहाँ करे, हमारी इज्जतिया रही कि चला जाई? मने सभे हेरो चुप्पे कि हुआँ थाना पुलिस में हेरे जाबो। अरे बुढ़ंचो, जब अतना इज्जतिया तुहैं प्यारा रहा, तब का करे अपने बिटियो को अतना मन बड़े किया रहे हो? का करे पढ़ावत लिखावत रही हो? पठावत रही कि जाओ बहिनी अकेले, रातों रात गायब रहत रही, तब पूछत रही, हमरे सबे पूछत रहन, बोलत रहन, तब कहत रही, "हमरे बिटिया कोई ना बोलो।" हमें सब कहत रहन कि काम धंधा कइ लो बहिनी, तब कुछु नाई करे दियत रही बुढ़ंचो, कहत रही, "हमार बिटिया कौनो काम नाई करी, तू सबे का करे आई हो?" तब बिटिया के लेके बैठे हो, अब हेरो जाओ, हमें सब जाइथन घरे, हमार रोजू को जाए गवा हेरत हेरत, हम जाइथन घरे, और झिनको पापा लगे फोन कइ दिया कि तोहार बहिनी हेराई गई, कोई लेके भाग गई। आपन आओ हेरो, हमरे बस के ना है हेरे कहिया। मेहरारू जान, और घर घर हेरन, गाँव गाँव, पूरा बाग बगीचा, नदी नारा एक्को नाई छोड़न है। और ना खाए ना पिए, सुबेरे बासिन मुँह से हेरावत ही, सुबेरे बासिन मुँह हन, अभी मुँह पर कुकुरिन तक नाई मुँहती सी। जाए वाली ही, जाए वाली ही सभे, बस अब हेर पाई ही, चुप्पे रहे हो, बस थोड़ी देर के और बात है, जाए वाली ही। हे मम्मी, हे बुआ बैठी खपड़वा पइया, वो देखो। अरे वो बैठी दू दू जनी, एक कोई और हो, एक बुआ बैठी, वो देखो खपड़वा पइया मम्मी। हाय रे दादा, अब तो पकड़ गेन। गुठला बचाओ हम्मे, अब का होई? कहाँ रे बहिनी, कहाँ? अरे हाय रे हमार बाप, अरे यहाँ गुठली भतार काटी बैठी खपड़वा पइया अपने आशिक के साथे। हाय रे हमार बाप, अरे धस ना गई गुठला भतार काटो नहीं के, तू अपने आशिक के लेके यहाँ खपड़वा बैठी ही, तुहें और कहूँ जगह नहीं मिला रहा? सुबेरे से नी पूरा गाँव घर हेर डारे नहीं, ताल गढ़ा एक्को नाई राखे ना, बाग बगीचा नदी नाला सब हेरी था सुबेरे से नी। अब भतार काटो नहीं के हियाँ खपड़ा चढ़ी बैठी ही। हियाँ सबे नीचे घर मा हेरत है, हियाँ खपड़ा चढ़ के गई भतार काटो नहीं के। चुप्पे नीचे उतरी आओ, तहार एक्को करमो बाकी न लगाई भतार काटो। हई रे हमार बाप, अरे गोड़े में झलका निकरिया, अगरे भतार काटी खाती, अगरे शर्म लिहाज नाय है, केस चपकी बैठी ही। हई रे हमार बाप, अरे कुल हान लाज धोई पी ली सी भतार काटी नहीं कहे। अरे ए बुढ़ंचो, देख लियो तोहरे बिटिया के। यही कहत रहे हमार बिटिया घूमे गई, देखो कितना बढ़िया रंगोलिया मनावत है तोहार बिटिया। अरे चश्मा लगाए लो बुढ़ंचो, चश्मा लगाए लो, देख लियो अखिया फाड़ के। नहीं नीचे उतर, भतार काटी, नीचे उतर, नीचे उतर, तोर भात थोड़ा मैया भतार काटी नहीं के, नीचे उतर। हमें मारियो ना, तो उतरब ना, उतरब ना, हम यहीं बैठी रहबे। उतर तोरा भुआसड़म नहीं के उतर। आज तहूँ का जानबे, तोरा आशिक का जानी, उतर नीचे तोरा भुआसड़म। ई ते भतार काटी नहीं के, तोर हम बियाह कइ देतिस, तै कहतिस कि हमार बियाह कइ दे तो हम बियाह कइ देते ना। सोहिन भतार काटी, हम असो नाई कइ पाएन ना, हम कहना अगले साल करबे, पैसे तनी मजबूरी है। और ते काहे ऐसे भाग लिस रे, काहे हमार नकवा कटाए दिस? ते का कहे चाहिए कि हमार बियाह कइ दो तो हम कइ देतन कि 1 बीघा खेत गिरवही धइ देतन, कइ देतन तोर बियाह। ते मर्दे बेगर निकरि जात रहिस तो। अरे हे बड़की जिज्जी, ताकहु ना, मारो दुनो मिला के यहाँ कि आज दुनो मिला के हड्डी गोड्डी एक रहि ना जाए, मारो कस के। केस इनके दीदक पानी मरा है, हाथे में हाथ मिलाए खड़ी ही, जान पड़त है कहाँ से कलेक्टराइन बन के आई ही। अरे मुँहा में खपरी लगाए ले कलूटी झरसहवा, जो तई गोरहर होतिस तो और देखे जाने कई मर्द लेके भागतिस। ई कहो तो झरसही खपरी पियनी खत करिया करिया हिस, तब ते मर्द ले ले भागत हिस। गुठली भतार काटी नहीं के, तुअर हमार नंद होस्ते। अरे तोका तो नंद कहत हमरे शर्म लागत है, हरामजादी नहीं के। तोका तो आज हम बान्ह के मारब, रुक जाओ तू। पहिले तो बड़की जिज्जिया का आँखी बिदनवा मारो, ई दूसरे के बहिन बिटिया लेके बहुत भागत है, एका मारो, एकर अखिया निकरी, अखिया निकाल के गोली खेला जाए, एका आँखी बिदनवा कहिया। कोई हाथ न लगायो, जान पायो कि नहीं, हम अपने मर्जी से शादी किया है, अपने मर्जी से भाग के गए हैं, कोई कौनो अधिकार नहीं है, हाथ कोई लगायो भर ना। भतार काटो नहीं के, तार हथवा कलम कइ देबे कि हाथ ना लगइबे, तार हथवा कलम कइ देबे। अब तू भाग के कहाँ जाबो? भागू जौन भाग रहा, सुबेरे से दौड़ाई जौन दौड़ाए रहा, अब ना दौड़ाए देबो, अब तो हमरे हाथे में आई गई हो। अरे कौने जबान से कहा थी कर मुखैया दादा, अरे एकरे शर्म नाई लागत है, कैसे कहा थी? यका तो बान्ह के मारो, ही पेड़वा में खूब बान्ह दियो, मारो। बड़की जिज्जी, बंदुकिया लेके मारो, दोनों मिले एक्के बाजी मर जइहैं। और वो बान्हे बान्हे बहुत समय लाग जाई। निकालो बंदूक और मारो कि ही लागे दोनों खत्म हो जाए। अरे मम्मी, हमरे बुआ के यहाँ जनवे से ना मारो मम्मी, रहाई दियो ना मारो। अरे बुआ गलती कर डाले, रहाई दियो ना मारो। चुप रहो हरामजादी नहीं कहे। ये बुआ हो, इतना बुआ कहा कर मुखैया कहिया, रे का बुआ कहाँ शर्म लागत है, बुआ का ना कहे। वो तोर बुआ हो तो ऐसे हमरे इज्जत में यहाँ हाथ डाल के जात। अरे हमरे कलंक लगाए दिस हमरे खानदान पे यहाँ, जौन कब्बो नाई भवा रहा सात जनम में यहाँ, वो इक्का ही डालिस भतार काटी नहीं कहे। अब पूरा जिंदगिया मनई ताना बोली मरिहैं। अब एका बड़की जिज्जी चूकियो ना, बंदूक निकाल के दोनों मिला के मारो, दोनों मिला मर जाए। ना बांस रही ना बांसुरी बाजी, हमें नंद के जरूरत ना है, ये नंद के। भागो गुठला, भागो, भागो ने हमें मार डरी, भाग चलो। भागो जल्दी भागो, भौजी बंदूक चलावे जात ही, भागो जल्दी। अरे बुढ़ंचो भागो ने, तू उड़ाए दी बब्बे, भागो उठे न से। लियो बस, अब गई दूरिया धाम से। अब ना बांस रही ना बांसुरी बाजी, ऐसना के हमें जरूरत नाई है। हाय रे दादा, हमरे बिटिया के मार डारे से मर गई। हाय रे दादा, मर गई, अब का करी? ए बुढ़ंचो हे, ज्यादा कारण ना किहो ना, तोहरो पर बड़की जीजी फेर कह दे हैं। बे तू ही लागत मरी जाबो, महतारी बिटिया सथवे जाबो। इन्हें भतार काटो कहीं हम राखब कुलम दाग लगावे कहीं हैं। ये मर्द के लेके भागे हैं तो इन्हें हम राखब, यहाँ आके आशिक साथे भागत ही। मारे नक्के गोली में दोनों जने मर गए हैं। चलो छुट्टी मिला। हाय रे हमार भैया, हमार बेटिया मर गई रे दादा। आहा, अब अपने गुट लग नाही भाई भाई रे दादा। आहा, मुनकी गौलरवा मारस, तीनों मिला मारर रे दादा। बुढ़ंचो नहीं के ज्यादा कारण ना किहो, ने बंदूकिया हथवा में है, तोहरे ऊपर चल जाई। आज मेरे बहुत कस के गुस्सा लाग है, हमरे खानदान पे ही दाग लगाए दी सी। हाय रे हमार बाप, ई नंद हुए, इन्हें नंद हुए, हमार दुश्मन हुए कि नंद हुए? हमरे मर्द के मोछिया नीचे कर दी, हमार मर्द कहूँ बैठे लायक नहीं राखी दादा ई। जिज्जी बहुत नीक किहो, मार डारू बहुत नीक भवा। अरे चलो हम तो 5 किलो लड्डू बांटब, मर गई तो भला एक बहाना मर गए दादा, छुट्टी मिला। हमें सबका सुख से खाना नहीं बदा होत रहा खाए कहीं है, ई भतार काटी नहीं गए के चक्कर में ही है। अब चलो बड़की जिज्जी नीक से बनावा जाए, पूड़ी सोहारी खावा जाए। आज की कार्टून वीडियो यहीं तक था भैया। भैया बाबू वीडियो कैसा रहा कमेंट में जरूर बताओ, और लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट किहो, कमेंट में जरूर बताओ कि वीडियो कैसा रहा। चलो बड़की जिज्जी घरे चलो, आज कूड़ा कबाड़ा छुट्टी मिल गवा।